हाँ साहब, हमार कॉलोनी देवा दे, हमार छान इतना चुअत, कतौ बाल्टी लगाई, कतौ टाठी खोरिए सब लगाई दी थी। ऐसे ना पास होए, पैसा लागत, पैसा। कल आए थे ना, बहिर हो गया है। एक काम कर, एक हाथ ना जड़ दे तो। रोड तो बहुत खराब है, पैदरे जाए के लागत है। गाँव वाले की आवत जात हैं कैसे? सेक्रेटरी साहब जात हैं। ओ सेक्रेटरी साहब। हाँ भैया। ये राम हो। ई कैसे गिर परता हो? कैसे का गिर परत है? तुहिन बोलाया, बहुमुन लखे लागे तो ई जो बहुत नीक रोड हो, आ गिर परबई करब। तो बनवा ना सकत है ना? एको दाँ कंप्लेन करा गाँव वाले मिलके। आवत आ, देख ना सकत है। हाँ, तो वह देख ली नहीं। हाँ, तो बनवाऊ दे अब। चला देखब, कोशिश तो करबई करब। और का? ई बतावा। हाँ। हमका यार निमरू खिया जाए के रहने। हाँ, तो जाते ना, हमसे का पूछत है? अरे यार, रस्तवा तो बतउबिया भाई। हाँ, तो ऐसे जा, अगवा है। चला ठीक है, बोला ले, नाश कई द्या, कौन शकल दिखाई के हम जाब? आ, जौन यहाँ उहे देखउबिया और का, जा। घर ती है यार। निमरू, जय राम। ई तो दया राम घर ना बा भैया। का जानी कहाँ पगले से हमार भेंट हो गया। का भैया बतावा? अरे कहा तही जय राम यार। का? जय राम। अच्छा, जय राम, जय राम। और बतावा? का बताई, सेक्रेटरी यही आए ही और का। किस फैक्ट्री? फैक्ट्री ना है भाई, सेक्रेटरी। अच्छा, बैटरी। अरे भगवान, हम कहाँ आई गए? सेक्रेटरी। सेक्रेटरी? हाँ। अच्छा, बताओ का काम है? अरे यार, काम का बा है? आज निकरा ही जौन आटे हम जांच में। जांच में? हाँ, हाँ, जांच में। अच्छा। तो आज शौचालय आया है। कौन सचिवालय? अरे भगवान, सचिवालय ना यार, शौचालय। अच्छा, शौचालय? हाँ। अच्छा। तोरे हियाँ के रोड यार बहुत खराब है। का लोड होए खड़ा है? लोड होए कि ना यार, रोड बहुत खराब है, यह गिर पड़ा ही। अच्छा, तबे मोहर लागी ना है। मोहर लागी है। बहुत कीचा है यार रोड पे तोहरे। हाँ, तो जब खींच के चलबे गिरबे तबे। पगले यार भाई, हम जात ही भाई, माफ करा हमका। कहाँ साहब सुना? कहाँ जात है? तुसे यार एकदम पिछड़ा परिवार से है। ए साहेब, होश में रह, बताए देती, बिछड़ा परिवार से ना है ना, बहरे निकर के बनाए ली नहीं हम। अरे यार, बिछड़ा परिवार नहीं कहा तही, पिछड़ा परिवार। का करी ना समझ में आवत तो। अरे तो यार, केहू और होत बोलावा ओका यार। बोलावत ही। कैटरीना। माँ के एकदम दही कई देहे है। का भा? वो इंस्पेक्टर आते, सेक्रेटरी आए हैं। का भा साहेब? अरे तो आज शौचालय पास बा इनके नाम, अब इनका कुछ सुनात नहीं, हमका ला पैदाइशी बहिर हन का? नहीं साहेब, पैदाइशी बहिर ना बाटे ने। तब? ये बहुत पैसा कमात रहेन हे। हाँ। हमका देत ना रहेन, इनके एक हाथ लागे, कनवा पे बहिर होई गए ने। का कहा था सेक्रेटरी साहब? कहत बाटे शौचालय पास भा बा, काहे नकारत बाटे, ले ना सकत बाटे? हमका ना चाहिए सेक्रेटरी साहब। काहे का? आओ चला दिखाई। ये सेक्रेटरी साहब इनके नाम मिला है। हाँ, तो का भवा? अरे, एमा हम बैठे जान पर जैसे बम केहू बहावत होए, फोड़त होए ढेर। अरे यार, उ बम ना होए, गैस छूटत होए उ आ। अरे, थेमा के भैंस छोड़े। कैसे इनका तू झेलत हू? झेलित ना इनका हम। तब? हमार आदत पड़ गया बाटे अब। सही कहती है। तो हमका ना चाही। चाही कि ना, बताई द्या। नहीं, हमका चाही। चला, ठीक है। सेक्रेटरी साहब, वो हमार करोनी उरोनी नहीं आए का? ऐसा करत ही कि बटुई में चावल डाल के आए ही, और जब कल ओमा करोनी बन जाए ना, तो उहे भेज देब। ओके करोनी ना कहते हैं, कॉलोनी कहते हैं। हाँ, उहे कहते हैं, माँ छान उन चुअत है एकदम। छान चुअत है। तनी देखे साहब, कॉलोनी पास कराया हमारे। हाँ साहब, हमार कॉलोनी देवा दे, माँ छान इतना चुअत तो बाल्टी लगाई के तो टाठी खोरिए सब लगाई दी थी। ऐसे ना पास होए, पैसा लागत, पैसा। कल दिनों बहिर हो गया है। एक काम कर, एक हाथ ना जड़ दे तो। दिमाग खराब है का तो आसे के? तोहरे चलतन कॉलोनिया न पास होए। साहेब, ए साहेब, तो सुनते ना है। सोनाक्षी, आप यहीं? हाँ, मैं ही नहीं साहेब। सारा फिल्म इंडस्ट्रीज वाले ही बस, हाँ का? का भा? कुछ नहीं, बस ऐसे थोड़ा जांच में आ रहे हैं। बतावें। तोरे यहाँ विकास उकास नहीं भा है का? कहाँ विकास भा है? देखत है, ये कच्चा घर रहन, वही बारिश में गिर पड़ा। दूसरे के देवारी में चद्दर लगाए के रहत ही। और रास्ता तो वैसे बनी है कि अगर मनई बीमार होइ जाए तो एम्बुलेंस हाईवे पे खड़ी होइ जाए तो दूर लइ जात भरे मर जाए मनई। अरे बतिया तो सही कहती है, गाड़ी हम वहीं खड़ी कइ के आई है, देखत है। कैसे गिर पड़े साहेब? कैसे का गिर पड़े? एक मिला वहीं बोलाए लिहिस। हाँ। और हम ओका लखई लागे गिर पड़े धड़ाक से। ई बतावा। हाँ। ई घरा ठेल दिहू कि अपने गिर गया? आहा पगले का, हम ठेलबे, उम रहत रहे, गिर पड़े बारिश में अपने। ये गौना वाले कैसे यहाँ दिमाग खराब करे हैं। अरे अपने ना गिरा होए, ओका जान जान ठेले होबू सब जनी। आय फिर का, ई बारिश में रहा कतो जगह ना, दूसरे के दिवाली पे चद्दर लगा के रहत, हमरे शौक लाग गया ठेले के। अब मान ला चद्दर लगाए के रहत, यह कहत यह दूसरे के दिवाली पा, ओमा मोहार फोड़े होत, का जानी हम। जा देख ले। ना देखे ओखे ना जाब, नाम ओम बताए दे, लिख लेत ही, ये नाम रहे ना? हाँ, ये रहे, लिख ले। चला ठीक है। ई बतावा, रानी चटर्जी के घर इधरे है? हाँ, इधरे साइड बाटे। चला।